रोटी धरी यार, बासी रोटी के खाए? बासी भात खाए तो भाई, बासी रोटी खाए। देखा, एका सारे का भाई उठाए गए, लेकिन 300 की कैसे सार, क्या बात है? मुड़वा एके कमजोर हो यार, बाटे मुड़वा भारी, कुछ जनाता ही नहीं है। ओ भैया, ए भैया। हट, बस, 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 हट। अरे, 12 बजे उठ के खाना वाना पानी नहीं आए? क्या भाई, खाना वाना नहीं खाना, एक बार नींद लग जाती है, हट गया। ऐसा ना होते सारे के। यार, उठ। हट। मैं तो यार। अरे, उठ के खाना वाना पानी नहीं आए? खाना तो बने। या भाई, एक खंभा लावा। अरे, सरवा रतिये वाला खंभा लागत पिए रहा। अरे सरवा, रतिये पिए रहा, लागत अबे तक एके नशा उतरी नहीं आए। जा, एक खंभा लइके आवा। एक खंभा लइके आवा, चिखना लइके आवा, 40 रुपये के। 40 रुपये चिखना? हाँ। पैसवा कहाँ रे? पैसवा जा ले लिए। कहाँ से? लगा दिया अपने लगा से। ये बताओ, खाना वाना बने कि नहीं आए? पहले जा एक ही खंभा लावत ही, तब खाना वाना बनाई। ना हटा, हम इहाँ सोवा गया। अबे राती पिए रहे रे, तार हम ठेल दे, अबे पिए रहे राती के। अरे यार, उतर गए कुल। जा सारे, सुता रहा, हम चलते बने खा लेवे, खाए के आते ड्यूटी हम, सोवा। सोवा चुप मार के। जा, ये खंभा लेके आओ, ड्यूटी जा। का बताई, ये सार पी ले बाटे सोवत बा, माइंड बने पर चली बर्तन सर्तन धोई तो खाए खाए धरे दे जाइए, सब धोवत धावत न जाइए के उजे। का धरल है? रोटी धरी यार, बासी रोटी के खाए? बुझे क्या बासी भात खाए न पाए, बासी रोटी खाओ। सब कहत बासी भात जे खा तो जीवे ही नहीं करत। बासी रोटी खाए मर जाए हम लागत तुरंत। थारी वैसे धरा कुल। हमार अगर शादी बियाह की हिम्मत की कहाँ एक झंझट करे के रहा। अच्छा, बाबू कहा रहन बियाह कर ले, लेकिन अब का बताई, बियाह कैसे करी? रोका। ई काम नचावत हो? अरे तोका ना देखाता, आँखी तार फूट गई बाटे, थरिये धोवत है। अरे यार, थरिये धो जाते, तू तो कहते नचावत है। तो वो नचाई धो जब तबे साफ होए। अच्छा चला, कुछ थोड़ा खाना वाना तो बनावत है कि नहीं कुछ? भूख लाग गई। एक टाइम देखा था, पीक पर अहंकार हो जाता, अभी तक उनका होश ही नहीं आने चाहिए। तीन चार लात देहा ना है। दे, एक दो लात दे, राजू, उठता ही नहीं, कहा था लेके आवे, खम्मा भाई, रतिक जौन पिए रहा, उतरी नहीं आए, नहीं बोले। हाँ। कहा था लेके आवा, चखना भी, चखना 40 रुपये के लेके आवा। चखना तो 50 का आवत हमरे यहाँ। अब जौन आवत हो, पिएगा, नशा मर जनता ही है। चला, छोड़ा, सारे खाना मैंने दे दिया। सब्जी लेके आया? सब्जी, अरे यार, सब्जी भुलाएंगे। का करेंगे यार, दुकान में तब? दुकानिया पे यार का करे के रहे? देखा था आजकल ये अगर शादी ब्याह हुआ तो कुल ना करे को यार। दुकानिया पे यार हम गए लेकिन सब्जी ला भुलाएंगे यार। का लेके आया था? कुछ नहीं यार, फिर लौट चला आया वहीं से। यार। बौखलाएंगे यार। अब आए खाओ पिए खानो। चलो, ओका धोइ ले, व्यवस्था करा। कौन व्यवस्था हम करी हैं? अंडा वाला दो कैरेट चुक गया यार। हाँ यार, दो कैरेट अंडा आ गया, चुक तो था, इतना अंडा खा गया, देखा था, मुँह में दाना पड़ गया मेरे। पूरा यार मुँह खराब हो गया, बहुत अंडा खा लिया यार। का करा जाए? ये बताओ, का बना जाए? बकरा बना दीजिए का? बकरो कहाँ मिलेगा? बकरा हम सुने ये टंटू नहीं मिले थे। दुकानिए पे? हाँ। चल आई क्या? चला ले, कई किलो लेके ओकर लगे सारे ना खियाइए ने। उ सोवत आ जाने न पाए, बने खाए लेकिन मैं ओकर सोवा ही। 1 किलो भैया हमार तो है। 1 किलो का राजू, 2 किलो लावा है। 1 किलो तू खाए, 1 किलो हम। चला, 2 ही किलो हो जाए तो। हाँ। ना, हाँ, चला, 2 ही किलो हो जाए। 1 किलो तू खा ली, 1 किलो हम। चला, चली ले आई। मसाला वसाला ले ली, डेयरी वेरी ले ली। डेयरी का करबो, ऐसे मिल जाए। ऐसे मिल जाए? चला, तब वैसे ले आई। चला। बंद कर।